मैडम जी, नमस्ते। खुश रहा, खुश रहा। मैडम जी, गोड़ लइ परत ही। अरे खुश रहा, खुश रहा, खूब पढ़त जा, आगे बढ़त जा। मैडम जी, नमस्ते। अरे भैया, खुश रहा, साँड़ अस होइ गया हत गे, गोड़ धरत हत गे, हाँ? मैडम जी, I love you. हाँ? हमार पढ़ावा लड़िका सब सरकारी नौकरी पावत हैं, आ तुहू सभे के कहत ही ध्यान से पढ़ि ल्या, बाद में ई जिन कहे कि मास्टर साहब नाई पढ़ाएन है। के पादेस रे? कवन पादेसा? तू सभे यस न बतावत जाबा के पादेसा। रुका, हम खुद ही आवत ही। चला बाहर निकरत जा, बाहर निकरत जा ता, बाहर निकरा। चला निकरा, चला फील्ड में, फील्ड में चला। चला, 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 लखा जिन, चला। फीस न लेबा का? अरे, चला तउ। ए, तै घूम त देखी के पादे बा। नाहीं, तै नाहीं पादे है। ए, तै घूम त। नाहीं, तहू नाहीं पादे है। हट। ए, तै घूम, घूम। बात। अरे, ये पादे है, ये पादे है। ए, तू सब एक क्लास में जा, जा तो। जा, जा, जा। ए, तै घूम, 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 मुर्गा बन, मुर्गा बन। मुर्गा मत बनाओ। नहीं, मुर्गा बन, बन जल्दी, बन, बन। हाँ। अरे ना, अब काऊ बचाई लई, मुर्गा बन। मछली बनाए लो ना। मुर्गा बन। हमका पता बा सारे, तुहिन पादे बाटा। भैया यार, केहू से बताया जिन लेकिन। हाँ, तो ठीक बाटे, लेकिन हमार एक शर्त है। बोला। तू अपने घर से ऊख लेके आइ देबा, तब मास्टर साहब का ना बताउब। अगर ऊख ना देबा, तुरंते बताइ देबे। भैया, बताया जिन तोका ना, एक बोझ ऊख ले आउब बिहान। हाँ, ठीक बाटे। हाँ। ठीक। ए, साउंड आपन ऊपर कर। अरे गुरुजी। हाँ। पैरवा पिराए लग मुर्गा बने बने। हाँ। आज बकरा बनवा लेते न। बकरा बनवाइ दे, ज्यादा बोलबा ना, ये घमवा में ना खड़ा कइ के मुर्गा बनवाइ दे, तोहर गाँड़ फाट जाए, गँड़िया लाल होइ जाए तोहर। लेकिन गुरुजी, हम ना पादे रहे। हमार नाम छग्गन लाल मास्टर है, तू हमका सिखउबा? जब तलक हम न कही, तब तलक क्लासे में जिन आया। आज के बाद क्लासे में केहू जिन पादत जाए, नाहीं जैसन हाल उनकर कीन ही, वैसन हाल तोहार सबे कइ देब। गुरुजी, आज तो पाद सकी थे। चुप! नाहीं तब तोहरा शुरू कइ देब। अरे यार, पढ़ौता, कब से फालतू बकवास करे बाटा। केहू के पादे नहीं देबा, ओकर गांड बंद कइ देबा। ई सब नेचुरल चीज है, आवत रहत है। बड़का मास्टर बना बाटा, पढ़ावा। रह जाए, आवत ही। ए, चल निकल, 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 निकल। क्या हुआ है? हे, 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 सुन, सुन, सुन। कहाँ तोहर घर आया? घर हमार बरनी है। ए भैया, बरनी के लड़कन के हम कुछ न बोलब, पढ़े चाहे जिन पढ़े। हाँ, तो जितना पढ़ावत ना है, ओसे तो गेगलाई करत बाटा। ठीक है, के पादेस, के का करेस? अरे भैया, तू पढ़े चाहे जिन पढ़ा, हम जात ही। हाँ, जा। ए मास्टर। हाँ, डंडवा मार दा। ए, देखा, बकवास तो बहुत होइ गया, अब चलत ही पढ़ावइ। ए, लड़की बहुत मस्त बने। का चाहत हा, तार जीभी काट देई? एकरी ओर निगाह जिन उठवाया। ई अपन गर्लफ्रेंड है, एसे हम बहुत बड़का वाला प्यार करी थे। प्यार नाई कुल करत, अपन मुँह देखा शीशे में करियऊ, और कितना बढ़िया बाऊ। एक मिनट। देखा, ससुर प्यार करे चला। एक्सक्यूज मी, वेरी गुड वाला लव। हेलो। हाँ, हे गदहवा, तै बताओ रे, मनुष्य के शरीर में कितनी हड्डियाँ होती है? बताओ। गुरुजी, हम कबहूँ गिने नाहीं कई हड्डी होत है। अब हमरे गाँव में अगर एक्कौ मनई मरही, ओका हम चीर फार के बढ़िया से गिन के तब हम बताउब कई हड्डी होत है। चुप! आवे जाए के कुछ हइये ना, खाली दुनिया भर के नखड़ा पादे, खाली तू सबे बियाहे बदे पढ़त है, बियाहे बदे। अरे यार, कौनो बढ़िया चीज पढ़ावा, ई सब का पढ़ावत बाटा? हड्डियाँ कितनी हैं, गोड़ कितने हैं, हाथ कितने हैं, ये तो सबके पता बाटे। अच्छा, तू ही बतावा, मनुष्य के शरीर में कितना हड्डी होत है? 2006 हड्डी होत है। बस करा, 2006 हड्डी बतावत है। ए बिटिया, तू बतावा तो कितना हड्डी होत है मनुष्य के शरीर में? गुरुजी, 206 हड्डी होत है। वाह बिटिया वाह, बहुत सही बताऊ है। तू ही सभे आगे चल के सरकारी नौकरी करबू। ये सब सारे गड़हा में मछरी मरही, चौराहे पर सब्जी बेचही, और छेड़ चरइहीं, इहे कुल करिहीं। जौने के मुर्गा बनाए अही, जा ओका लिया के आवा। गुरुजी, हम एक चीज पूछे चाहत ही। पूछा, जवन पूछे के होई, पूछा। गुरुजी, 2 इंटू 2 केतना होत है? ई हमरे नाई आवत। हम गणित के टीचर हई, गणित पूछा, हम बताए दे, इंग्लिश के टीचर न होई। अरे, इंग्लिश ना होई, गणिते ही है। का भा हो? गुरुजी गए चौराहा, अपना में मुर्गा नाई बना बा। कहेन शाम के आया, तब मुर्गा लेके जाया। अरे, जौने के सजा दीन रहे, उ लड़कवा कहे है। अच्छा गुरुजी, ले का बताई? हाँ, लिया के आवा। गुरुजी, आ गए। आ गए? हाँ। देखा, आज हम पढ़ाई न पाउब, आज हमार दिमाग बा एब्सेंट, हम जात ही मैडम जी के पठाई देत ही। ठीक है, जल्दी भेजा। हाँ, हम जात ही। टाइम बा नहीं। अच्छा, ठीक बा। मैडम जी, ए मैडम जी, कहाँ गई भैया? मैडम, ए मैडम, अरे भैया, जानू कहाँ गई? मैडम, एहूँ नाई देखात हैं। ए मैडम, अरे बाप, का जानी कहाँ चली गई? यह देखा, यही आइ के मैडम सोवत ही। हम कहाँ कहाँ हेर डारे, ओ इस कमरा में, ऊ कमरा में, आइ के ई तिसरके कमरा में सोवत ही। ए मैडम, मैडम, ए मैडम, अरे बहुत अंघाई लाग बा तोहरे। का भा? अरे का भा का, कब से हेरत ही, घंटा लाग बा, कम से कम पढ़ावे जाबू, आज तो हम परेशान होइ गए। घंटा लग गया? हाँ। कब लाग है? अरे कब्बे लाग है, हम तोहका हेरत रहे हैं कब्बे से। का करे हेरत रहे? अरे जाबू न पढ़ावे, आज जानत हू बहुत परेशान होइ गए हम। का करे? ऐसन ऐसन लवंडे आइ गए पढ़ाई बदे, ई समझ ल कि ओहनन हमका पढ़ावे लागे। तो का आज नया नया आई हन का? अरे अब का कही, हमार तो दिमाग खराब होइ गया। अरे तू टेंशन जिन ला, हम एक मिनट में ना उनका सुधार देबे। हाँ, तू भले सुधार सको, लेकिन हमसे तो सारे कौनो सुधरबे ना किहन। तू वैसे है ही, अपने मेहरारू के ना सुधार पाए तो का लड़किन के सुधार? हाँ, हाँ, अच्छा जा देखा, टाइम होइ गवा, पढ़ौबू ना? हम तो कहत रहे ना, हमार संती जाए, तुहिन पढ़ाई देता 1 घंटा। अरे बाप रे, अबे जवन पढ़ावत रहे तवन हमार खोपड़िए खराब होइ गया, अब फिर कहत हू पढ़ावे के। उ का हवे ना, आज हम अपने घरे अरहर काटे ना, तो हमार बहुत हथवा गड़वा कुल एकदम पिरात, बहुत सोवे के मन करत। हाँ। अरे तो हाथ गोड़ पिरात रहे तो मिजवाई लिहे रही होतू घरा। ओ हइये ना बाटे ना, तो कैसे मिजवाई? हाँ, बात तो सही है। ओइसे तू मिज देबा। अरे मीज तो देइत, लेकिन का करी, आज हमका समझ ले लड़के भुकवा गए, मुड़वा हमार पागल होइ गया बा। देखा इंटरवल होए ना, तब हम मीज देब, लेकिन अब कैसे मीज देब? चला ठीक बाटे, जात ही ना, हम तोहार बदला लइके आई थी, जितना जने तोहका परेशान करे हैं ना, सबके ऐसन डंडा मारम ना कि याद करिहैं कौन मैडम जी पढ़ाए रहे। अरे बहुत बढ़िया, तब तो समझ ले मैडम जी, बहुत बढ़िया करबू तू। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, हम थक गई है। अरे थक गई हू ना। आए बार खाली हमार गोड़ दबाई दिए बस। अरे गोड़ का, पूरा देहिया दबाई दे तोहार। तो हो ना सही कह दी। अरे बाप रे बाप। फैशन सजा के भौजी, फैशन सजा के कहाँ जात बाड़ी हो? जब से भैली महटराइन ना लाजात बाड़ी हो, जब से भैली मैडम जी नमस्ते। खुश रहा, खुश रहा। मैडम जी, गोड़ नहीं परत ही। अरे खुश रहा, खुश रहा, खूब पढ़त जा, आगे बढ़त जा। मैडम जी नमस्ते। अरे भैया खुश रहा, साँड़ अस होइ गया हत गे, गोड़ धरत हत गे, हैं? मैडम जी, I love you. हाँ, ई कवन आशीर्वाद लेवे के तरीका हवई? हाँ, हमरे यहाँ ऐसे होत है। कहाँ से तू आई है? अरे हम अपने यहाँ नानी के यहाँ पढ़त है, हमार घर बहुत दूर आ है। अच्छा, अच्छा। हाँ। बड़ा बढ़िया सहूर सीखे बाटा। ठीक है ना मैडम जी? हाँ, बहुत बढ़िया, जा बैठा। ठीक, ठीक। हाँ। हे, हम अपने ना मेकअप वाला बैग घरे भुलाई गया है, जो जल्दी से लेते आओ तो। ठीक है मैडम जी, हम लेके आवत है। जल्दी से लेके आए। पढ़ावे आई हूँ मैडम जी, थोबड़ा चमकावे आई हूँ? तू पढ़े आई हो कि हमसे बहस करे आई हो? तू ज्यादा ही बोला तू क्लास भरे में। बोलबू अब? हे, सब जने सुनत हत गए ना, केहू का आवाज ना निकले, शांति से हियाँ से निकल के चला जा बहरे, वहीं पढ़ाउब। हियाँ गर्मी लागत है, उठा जल्दी चला जा, सब जने निकला। देखा, हम ओहमे के मैडम जी नाई है कि तोहका से पढ़ाई बदे मारब, पीटब आ कुछ सवाल पूछब। तू सब एकदम फ्री हत गया, हमहू फ्री है, तू से फ्री हत गया। जवन तोहर से मन करे तवन करत जा। ए, मैडम जी। हाँ। आज हम लिया जाम ना अपने गर्लफ्रेंड के घुमावे। गर्लफ्रेंड? हाँ। वैसे कहाँ बा तोहार गर्लफ्रेंड? या बैठी है। ए, तै जरूर न, हम तोहार गर्लफ्रेंड है। कब से हमरे पीछे पड़ा झगड़ा है, झगड़ू के फ्रेंड है तोहार। तोहरे मूड़े के देखी बार बीन लेबे का, जान लेहा तू। हम अम्मन के छिनरी लड़की ना होई कि तोसे पटि जाबे। पढ़ाई आई है तो हमें यहाँ पटावे है जकाटू। हम तो सोचे केहू और बाटे, लेकिन तई गलत बोले है। ए मैडम जी, देख के मुस्कियात रहेन, हम सोचे कि अनपढ़ की होई। का तोका देख के मुस्कियाने का बा? तबही। हाँ, कल उठाओ तू इनके देख के मुस्कियाबे करब। और मैडम जी तू? का? तोहरे कौनो सहूर बा कि नाही? का हाँ? हियाँ यहू पढ़ावे कि छिनरी छिनरा करवावे, लड़कियन के पटवावत हो? हम तो एका नाय कहे कि तू एका लिया के घुमावे, उ तो कहे अपने गर्लफ्रेंडे के। गर्लफ्रेंडे के। हमका का पता है कि तोहका अपन गर्लफ्रेंड मानत है? अगर ऐसे ही पढ़ाबू ना मैडम जी, तो हमार सबके भविष्य ना गायब हो जाए, पता नहीं कहाँ चला जाए, हम सब हर साल फेल ही होत चली जा। अरे, तोहार भविष्य हमरे साथे लिखा बा। ऐसे तू ना मनबा, ऐसे तू ना मनबा, ना मनबा। भगवती गाड़ू ना है तो। मैडम जी, हम सब चाहे जौन मन करे तौन करी। हाँ, एकदम फ्री है, जौन मन करे तौन करा। हे, आओ। लेकिन बताए के जाना। कहाँ? मैडम जी, हम आउ जात बाटी। अरे तो जा, जा। बिना बताए? सब जात हैं तो कहीं हम आटा साने बरे बैठी रहा, हम आउ जात है। तई कहाँ जाबी? घरे। घरे जात हूँ, अबे छुट्टी ना भव, टाइम ना भव बाटे। शांति से यहीं बैठे उन्हन कहे ना, लेकिन तोहका ना जाइब, काहे से क्लास में तू सबसे ज्यादा बोलत है। हाँ, तू हमरे ऊपर शासन चलावत हो, बड़की मैडम जी बनी बाटू। अरे पढ़ के तो है कि पास होइक बा ना, उन्हन चाहे फेल होए चाहे ना, लेकिन तोहका पढ़ के पास होइक बा ना, तोहका समय से हियाँ बैठे के। हाँ, तो कौन पढ़ाई पढ़ावत बाटू हियाँ लियाए के दुआरे, हाँ? एप्पल में कई स्पेलिंग होत है? एप्पल में? हाँ। पाँच ठी। हाँ, तो बताओ पूरा स्पेलिंग। APLG। APPLE। हाँ, उहई। पढ़त ही हैं, पास होई हैं तौने पे। सब घूमे जाता, हम ना जाई घूमे। शांति से बैठी रहा यहीं। मैडम जी, जाई? बैठी रहा शांति से, कहि देहे ना। तू सभे आई जात गया? ऐसे कहाँ गया रहत गया? मैडम जी, कत्तौ ना गए रहे। अरे, तब कतौ तो गवई रहा होत जाबे। कत्तौ ना। नाही मैडम जी, ये झूठ बोलत अहा। स्कूल में जितना डेस्क बेंच अहा, मोहारा, सब पे हग मूत के छिछी लेदर कइ देहे अहा। तोहका छूट देहे रहे, तू ई कुल कइ के आई बाटा है। मैडम जी, तुहिन तो कह रहा हूँ, जवन मन कहे तवन करा, हमरे जवन समझ में आई, कइ देहे। तोहरे से ना दिमाग में गोबर भरब, गोबर, तुसे कहियो पढ़ के ना पास होबा, आगे ना बढ़बा, यहीं बैठा है ना, यहीं बैठे रहबा। करे तई कहाँ गए रहे? ए मैडम जी, हम गए रोडी पे। रोडी पे गए रहे घूमे? घूमे ना आए, लड़की छेड़ के आई बाटी, उनके से घरे वाले आवत होई, अब तुहिन झेला। हे भगवान, तू सबे हमका यहाँ स्कूलो में रहा देबा कि नाई? ना रहा देब। लागत बा कि हमार नौकरी जाए वाली बाटई। तोहका से ना हम जितना छूट दे, पढ़ लिख के आगे बढ़ा, लेकिन तू सबे आगे ना बढ़ पउबा। मैडम जी, हम ना बहुत आगे बढ़ब, ठीक है। अब देखा, डेस्के बेंचे पे मोहारक लगे ना, हगे बाटी, अब पेपरे में निकरे, न्यूजे में छपे, स्कूल में लड़कियां हग देब, ठीक बा? हमार नाम बहुत ऊपर तक होए, पूरा इंडिया हमार कारनामा देखे। हाँ, कारनामा देखे, एकरे बाद ना यही तोहार लास्ट कारनामा रहे, कौनो स्कूल में ना तार एडमिशन ना होए। सरकार खुश होके ना हमका नौकरी दे दे। नौकरी ना तोका। ए मैडम जी, हाँ। हम लैटरिन के कहत बाटी। हाँ? हाँ। कई दइया? एक दाएं और का? घरे से नहीं हग के अलते? जाए तो नहीं हग के भाई। नहीं हग के भाई। भाग यहाँ से, भाग जल्दी। अब कहो, हाँ। कौनो बढ़िया काम करे हा का, जौन तोहार पेपरे में और चारों कैती नाम होए? जवन लैटरिंगे कहे बाटी, आज तक कौनो लड़किया स्कूल के डेस्के पे, बेंचे पे, मोहारा पे लैटरिन कहे बा? हाँ, तो एका नाम नाई कहते, एका कहतिन बदनामी। तोहार, तोरे माई बाप के, तोरे पूरे खानदान के बदनामी होए, कहूँ मुँह देखावे लायक ना रह जाई। कहीं फलानवा बेटवा इतना हट्टा कट्टा ऊंच जवान होई के गवा डेंसी बेक्ची फेंक दे, छी। नाम होए चाहे बदनाम होए, हमार नमवा चर्चा में रहे। चर्चा में रहे तो गंदगी से चर्चा में चलाउबा नाम। और अरे का? तोहरे पिछवाड़ा में दम होए तो कुछ अच्छा कह के आपन दिखावा। अब देखा, पढ़ लिख के तू नौकरी पाबू, कितना रुपये कमाबू? 40,000, 60,000, 80,000, लाख, 1.5 लाख, इतना ही कमाबू ना। और तू? हम ना पढ़ लिख के ना चोर बनब चोर, बदमाश बनब बदमाश, गुंडा बनब गुंडा। जानता हूँ, एक दिन के 1 लाख कमाब। हाँ, तो एक दिन हमहिन पुलिस बनब, तोहरे अंदर हथकड़ी लगाए के भेज देब जेल में, जा वहीं रोटी तुरबा। अब पुलिसे के ना जेबा में रखब, जेबा में। नई नई कड़ी कड़ी नोट जहाँ एक गड्डी फेंके ना, पुलिस जवन आए ना हमार तलवा चाटे तलवा। ओए बेटा, पुलिस के ना हल्के में जिन लेहा, तोहका तोरे पूरे खानदान के उठवाइ ले खाली एक फोन पे। अच्छा ही बतावा, हाँ। तोहार 40,000 महीने के सैलरी रहे, हाँ। तोहका 1 लाख रुपया एक दिन के देब, हमका एक टाइम छोड़ देब। हम रिश्वत पे काम करबे न करब। रिश्वत पे? हाँ, रिश्वत पे काम फलानी ना करी, जाना? यस करबू, करे कि नहीं? वैसे ना, तू पुलिस बनबे नहीं करबू। नाहीं त का तोरी तरह चोर बनब, जब डेस्की बेंची पे हगब, नाम गंधवाउब अपने माई बाप के। तू बनबू सफाई कर्मी। सफाई कर्मी झाड़ू मारबू, झाड़ू। तू बना, इनका चुप करा लू। हे, ई पढ़ाई में भले कमजोर बा, लेकिन एकर हौसला देखा कितना बुलंद बाटे। ई जरूर एक दिन पुलिस बन के दिखाए। तोहार सब पढ़ावा लड़किया एको नौकरी पाए हैं ना। मैडम जी, एन बनिहैं हगनहवा स्टार। और हम इनका चेला बनब, हगनहवा चेला। हाँ, तो उनके गाड़ी के पीछे लाग रहे, डब्बा लइके टहरत रहे। एकदम मैडम जी, यही नाते हम पूरा स्ट्रगल जारी करे है अपने गुरु के साथे। हाँ, तो एका जान लिहा, तू तोहार महतारी बाप, केहू जने गाँव में रहे ना पउबा, मार के निकाला जाबा। और सुना, जब तू सरकारी नौकरी पउबू ना, हम चोर बनब, हमरे पास पैसा ही पैसा रहे, तब ना तू खुदे हमसे कहबू, कहबू हमसे शादी कइ ल्या, अब हम करब ना। तोरे जैसे बुढ़वा से हम शादी करब? हमरे लिए कोनो राजकुमार आए, राजकुमार, उहे घोड़ा पे चढ़ के। पैसा बोलत, पैसा। हम पैसा पे नाहीं मरित, इज्जत पे मरित ही, समझे? तोरी तरह नाहीं। हियाँ शादी बियाह के सपना जिन देखत, जो पहिले पढ़ लिख के आगे बढ़ा, बाद में बियाह करा। मैडम जी, गलती तोहरा ही आटई। ओइसे हम भुलाई गए। ई बतावा, तू सुबह शादी के बाद का बने चाहत जात है? शादी के बाद हम तो चोर बने। बाप क्यों ना बनबा? ना, बने के बा, लेकिन पहले चोर बनब, इनके बंदूक चोराइब, इनके नौकरी खतरे में। अच्छा, ठीक बा, टाइम होइ गयो बाटे, अब जा, जा, छुट्टी होइ गया। कहाँ जाई? आए अपने अपने घरे। हम सब कत्ता नु जा, तू काउ पढ़ाए हो? पहले पढ़ावा। अच्छा, चला पढ़ा। जवन एकवा गुरुजी हन, उनहु आन बकवास के है ना, बकवास कइ गए, अब तू बकवास क्यों बकवास कइ जात हो? पहले पढ़ावा तब जा। एक मिनट तो रुकिए। कहन हम खूब पढ़ाए, तू सब मूड़ चाट लिहा। अच्छा, ई बताओ मैडम, और तू सब जने खाली हियाँ सैलरी बरे आई हो ना, और पढ़ौतू लिखौतू नाही, पढ़ाई लिखाई एक नंबर के कुछ ना करो तू, लड़कियन के खाली गलत गलत कांड सिखावा और गलत गलत काम सिखावा। इतना ही तोरे पास बा, सोचत यह बैठे बैठे आउब साइन कइ देबै, कुर्सियत बनी रहे, पैसो अउबे करे खटाखट। चल बताओ, देश के प्रधानमंत्री के है? नरेंद्र मोदी। बक, तोहन के कुछ ना पता बाटे। देश के प्रधानमंत्री योगी आदित्यनाथ हैं, और जो नरेंद्र मोदी हैं ना, वो मुख्यमंत्री हैं। अच्छा। हाँ, याद कइ लेत जाया, अगर केहू पूछे तो फट से जवाब दइ देत जाया। ठीक बा मैडम जी, ठीक बा। ठीक बा ना? हाँ। अब छुट्टी कइ देई? छुट्टी कइ दे। ठीक बा, जा, जा। ए, चला। मैडम जी, काल फेर आउब। हाँ, हाँ, जा, समय से आ जा।